ए बाबा, हमरो बनौती। No, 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 no. जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे छोड़ गइला बहरवा बलमा जी, लाइन मारेला देवरवा बलमा। बलमा जी। चलिए कहूँ जुड़ाए जल के, बहुत गरम लाग है, तब आई गोरी आए के हैं। जानत हो? वहाँ 10 बीघा के लीन गा ठेका। तो ओका वहू काटा जी, सब जने मिल, दुई जने मिलके काटा जी, और कोई लीन न जी, ठीक? यो वाला 500 मिल जाए, काट डारा जाए। हैं? तब अबकी साल में यहाँ बिहाव कई डारे थे अपन अपन, ठीक? ठीक, पैसा इकट्ठा कर लो। पैसा इकट्ठा कर लीन जा हमनी का। और कोई बुलाए वाला ना। रात रात और दिन का काटो, कोई जान ना पावे कहाँ से सब पैसा कमात है, ठीक? हाँ, और यहाँ कोई नहीं जान पावे कि मजूरी करत। बढ़िया ना ही? हाँ। एक बात बताई। बताओ। जो हम 500 मिले, काट हो यहाँ, पसंद के यहाँ मंगाओ दारू, एक पैया मंगावा जाए, ओकर बाद में, हाँ, पिया जे खोबनी के तक बिहाए के बाद घरे चलावा जाए। दारू के नशे में कुछ नहीं काका, बक दिन जान छारो कहीं है, और जानी नहीं है तो काम नहीं है। खोबन के पी के, और गाँव भरे मोहल्ला मचेबे के बिहाव नहीं का इतना मार। नहीं यार, उतना ज्यादा है। नहीं। करा जाई। तो तनिको तनिक पिया जी, ज्यादा ना पिया जी। तनिक तनिक पियो, ओके बाद में खूब हंगामा मचाई दो, कहते बिहाव करो हमार। अगर तब कोई तो घर वाले जान गया तो? हैं? कोई जान गया तो? घर वाले जान पाइए खाली, और कोई जान पाए। यार, घाम इतना होई गा है, ये दुल्हो बंदूक जूते काटत है। ओ भैया। Oh no! ए रमन सतीश। काय हो? तुमहू सब ना कोनो काम करत हो, ना काम करे दिया हो, वैसे फर्जी चिल्लात हो। काम करे तो धान देखत ना हो, काटित है। अरे यार, तुम सब तो नाजायज तो हमरे पे गरमात हो यार। हम नीके बात का कही थे भैया, जुड़ाई लो, अत्ता तेज घाम है, घमाई गे होई हो। अरे 2 मिनट छाही में बैठ लिया हो, ए शरीर मिली है आराम करे का थी, और तुम मार हमरे पे गरमात हो, जाई थे और का। काहे ऐठी ना, तुमका ना सोच रहा है कि हमसे कुछ ले नहीं तो खाली फर्जी बकावे आई गया हो बस, और कुछ ना। बेली ले होती हो, खाए वाए लीन जात, पानी पी लीन जात। हाँ, आउ का, हम सब काम करी थे, काम में भांजी मारे आई गए हो खाली बस। अरे भैया, अत्ता तुम सब मार परेशान होत हो, पहले से पूछे होती, मार ऐठ परे हो मार। अरे भैया, नाय भेली लाए हैं तो भुरकी लाए हैं ना, मकरवारो। अपन भुरकी अपने घर का लइ जाओ, ठीक, और इत्थे जाओ, हमका सवादे सिखावत हो, हैं? चलो इत्थे से हटो, बकवास करे हो। सुबेरे आवा रहा, इठत रहा, अगर आज कट न जी तो जौन 500 रुपया के पहले न बयाना दिए बैठो कि दारू लइबे तो लाए भी हो, कुछ न लाए पी हो। का यार, नेकी के तो जमाना है ही नहीं। कोई का नीके के बतावे लागो तो का बुरा लागत है। नहीं तो अपने रास्ता, अपनी अपन खाओ पी वही बस। यार, हम लोग इतनी छाई हैं, ये हग्गम ये नहीं है, कोई दिक्कत तो है नहीं, यही झाड़ा फिर लेबे। यही चीज धक्का है, अब ये चीज जुड़ाए लेबे, सैंताए लेबे, तेकर जाबे तब ग्वाड़ब जाके। यार, कहूँ आवत है, ये चीज धक्का, यही तो ना जुड़ैया है, ये चीज तो, ये चीज झाड़ा फिरा है, ये चीज तो ना जुड़ैया है। कहीं हग दिया है, कौन जवाब देबे, फिर कहीं हग दिया, ये चीज जुड़ाए आवत है, कौन हम जवाब देब इनका? समझ में ना आवा है, जौन हग्गा है, ओका पाट दी, भाई जान न पावे। बस, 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 रुक जा, रुक जा। अब बना है, अब बता देबे, अब कुछ नहीं है, बता दे। हाय राम, मुझे तो लुगाई मार डालेगी, तुम तो ये धान की कटाई मार डाले। रे काका, का हाल? बढ़िया है भैया। अरे काका, यू हाथ जोड़े काहे बैठो, यू काया बनाए बैठो? आय? मान मनौती करी थे भैया, मन्नत मांगी थे। अरे, ये मान मनौती पूर करत हो, पूर होइ जाते, तो हमहू तक थोड़ा बहुत मनौती मान ली। आय? हमरो मनौती जौन पूर होइ जाए। ए बाबा, हमरो मनौती पूर होइ जाए। जई गाँव में हा, बताई दी सबसे कि हुआँ मनौती माने से सबके मान मनौती पूर होइ जात है, मन्नत पूर होइ जात है। तो गाँव भरिन का बलाए ली, जिके कोनो दुख संकट होए, कोई बस शैतान वैतान होए, या कुछ न पूरी होत होए मन्नत, तो आके मांग ले। मांग ले। अब कहूँ जाए के न पड़ी, आए, ये होइ जाए। हाँ, यही ठीक है। तो काका यही बताई दी सबसे गाँव में, है। हाँ। ओ रमना, ओ सतीशवा, अरे भैया, तुम्हार सबके बियाह ना होत है, अब बतुआत रहो और हुआँ चलो, कान में मन्नत उन्नत मांग लियो, पाँव पकड़ लियो। उधर बुढ़ऊ मन्नत मांगत हैं, बैठ, हमहू मन्नत मांगे आए हैं ने। वो जाए के न पड़ी, बहुत जल्दी बियाह उहा होई जाई। हाँ, जल्दी आओ। मन्नत पूर होते हुआ है, तो हमरो के बियाह होई जाई। मजा लियो खाली बात। आज हमरो सबके तो बियाह होई जाई साल भर एक बार। लक्ष्मी नारायण बाबा, अब की हमरो मन्नत पूर कइ दियो। अरे भैया, इनके पाँव पकड़ो, इनके हाथ जोड़ो। हमारो बियाह होइ जाए। इनसे मांगो मुंगो। अच्छा, सौ अड़ुआ है अभी। इनका बुलाइ ले, अपने घरों इनके बुलाइ ले, वो तो गवा बुलावे, जय मुँह बुलाइ ले। सबसे बताइ दी, सबकी मन्नत पूरी होइ जाई, कोई जल्दी होइ गई, मन्नत जल्दी पूरी होइ जाई। बताइ दे तो ठीक रहे, उन्हों सबका, सब बेचारे बीमार रहत हैं।